हम 5 बजे सोए के उठ के बैठी है ना, अबे तक का महारानी उठी नहीं ना, खाना वाना नहीं लेके आए, खिचड़ी आई। मने इनके यहाँ सुबेरे 5 बजे होत, इनके 9 बजे होत, सूरज ऊपर आ जात, उठती हैं। बहू, ओ बहू, देखो सूरज निकर आवा, अब तो उठ जाओ। अम्मा जी, सूरज तो रोज रोज निकरत, हम कबो कबो निकरित है। हे भगवान, कैसी पतोह दई दिहो कि जौन स्मार्ट जवाबो दई दियत। हे भगवान, ऐसे पतोह कहू के न दिहो कबो। बहू, ओ बहू, चाय तो ले आई हो। हाँ अम्मा, ला रहिन। लियो माँ जी चाय। या पीली पीली थरिया म का है पतोह? अरे अम्मा, ये खिचड़ी आए। खिचड़ी आए? आज तो हम एबित के पहली बार देखन खिचड़ी। अरे अम्मा, तुमका तो नहीं पता का, शहरन में यही तरह खिचड़ी बनाई जात, हल्दी डारी के। अच्छा, अच्छा। पतोहिया, ये कई बित के चाय बनाए, जैसे मीठी नहीं ना अदरक परी है। अरे अम्मा, हम सब कुछ डारन रहा है, उबाल के साथे उड़ गया होई। उबाल के साथे कहूँ उड़त? हम अत्ता बना बहन, कहूँ नहीं उड़त कुछ, डरबे नहीं हुए तो का? अरे नाही अम्मा, खिचड़ी खाओ तुम, हम जा रहे हैं घरे। ला गिलास लेते जाई। इनके मुँहे को लागे, बोले तो बात बतलाने लगती हैं। जाई जे घरे, हमार खिचड़ी जुड़ा जात हुई, हम जाई जे खाए। खा ले रहे खिचड़ी, बतौती कही भी तो बनायो। खिचड़ी तो हमार बहुत बढ़िया बनाई, बेकारे हम उल्टा सीधा कह दीना। ठंडी में तो घामे नहीं आवत, का करी, पाँव ठंडा गया, आगे नहीं बारत के तापी लई। ला, मैं कोई तो जुगाड़ करके तापी। रेडियो सुनी तो बढ़िया बैठ के, बंदे होई गवा। आज शाम का टीवी में हमें पसंद का सीरियल आ रहा, वही के देखा, पतोह के देखे न दिया टीवी। आगे तो कोई तरह ऐसे ऐसे करके जला दीना है, अब तापी लई। वही के बाद जाई रजाई में घुस के बैठ जाई जाए। आई जरिए, अरे भगवान, जरिए ना आगे, मैं हाथे घसो दीन, अत्ते जड़ आ रही रहन। अब दूरी रह के तापी नहीं भैया बहन, मैं धोती वोती में कहूँ आग लाग जाए, ते के ठैया है नीक नीक जाहो जरी जाई। अब तो 26 जनवरी आवे वाला है। ठंडी इतनी तेज पड़े कि पूछो ना, 26 जनवरी तक का तो बहुत तेज पड़े लागी। लकड़ी वकड़ी इकट्ठा करके रख ले कि तापे के तो बने बढ़िया। ते ठंडी में का पता महीना नहीं पट जाई। का कर तू अम्मा? आगी तब तू का, हमें तो ठंडी नहीं लागत। का कहे, तुम्हें ठंडी नहीं लागत? बच्ची, तुम्हें कहाँ लागी, तुम्हें नवा नवा खून, हमार पुरान खून होइगा। अउ का सासू अम्मा, हमका तापे जरूरत नहीं परत। अबे कर लियो जत्ती ऐस करे का, अबे तुम बुढ़ैया तो देखो आगे तुमका नीक लागी। अरे सासू अम्मा, तब का तब देखा जाई, अबे बढ़िया रहो अच्छे से। हम बढ़िया खटिया बैठी, मैं तो वैसे ठंडी नहीं लागत, बूढ़ा तब भी तापे दई। नहीं, नहीं, गलती से बूढ़ा निकल गवा, तो अम्मा समान होती ना, अम्मा कहबे, बूढ़ा ना कहबे। नहीं तो महू बुढ़ा जइबे, हमें लड़का वड़का होइहैं तो कहिहैं बूढ़ा ही बूढ़ा। अब थोड़ा बहुत बुढ़ा गई हमें अम्मा, इनके थोड़ा सेवा वेवा करा करी, नहीं तो हम बुढ़ाइबे तो हमें लड़का सेवा ना करिहैं। हमार पतोह आजकल का भुन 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 लगाए है, पता नहीं का कहा करत। का करे, हमका आगे तापे से मतलब है। सासू अम्मा। का आए? कही त अम्मा, तिलवा होई के जैसे गंजी दिखाती नहीं, कहूँ मंगा लियो पे बेटवा से मिलत लेते आवे, खाए के मन करत। गंजी खाइयो? ठीक ठीक, अच्छा मंगा ले आबे। अब बढ़िया आलू भूज के खाओ, भरता बनाए खाओ, बाटी चोखा की वही का खाइयो गंजी। अरे सासू अम्मा, जौन अच्छा लागे वह तो खइबे ना। तुका बाटी चोखा नहीं निक लागत का? अरे नीक लागत अम्मा, मगर हम बनाइत नहीं ना, बहुत देर लागत, ओहिमा आग जलाओ, गर्मी बहुत तेज लागे लागत। ये पता है कौने दिन बना दी, हमका मन का तो खाए खातिर। ठीक ठीक सासू अम्मा, तुम बताओ जो हम बना दिया अबे। हाँ हाँ ठीक, हम बता दिया वही तरह बनायो। हम तो कहे सासू अम्मा हमसे बतलाई हैं, फिर आगे तापे लगी जाए, जाए का करी हैं बैठ के अकेले। अकेले तो नहीं है सासू अम्मा है, मगर अकेले महसूस हो रहा है, तो बढ़िया तपती हैं, बतलाती नहीं हैं। जाए तब तक हम टीवी वीवी देखी जाए। ये पतोहिया कहाँ चली गई? हमका ला टीवी नहीं देखे गए, शाम होई रही है। जाई हमहू जल्दी देखी जाए, नहीं ये देखे में छुट जाए, रिमोट ना दई। आगे बुझा दे तो भी जाई। बस आग बुझा दे, अब जाई जल्दी देखी जाए टीवी। रिमोट पता नहीं सासू अम्मा कहाँ लुका के रख देती, मिलते नहीं ना। पता नहीं कहाँ रख देती हैं। नीचे देखे देखे माँ गटई पिराए लाग रहे, पता नहीं कहाँ रख दी सासू अम्मा। लाओ जल्दी रिमोट ढूंढ के देखी टीवी। मिल गया रिमोट, मिल गवा रिमोट। सासू अम्मा कहाँ से आ गई, रिमोट पकड़ लीन? ए बहू छोड़ दे, आज हम टीवी देखबे। नहीं अम्मा, हमार पिक्चर आवत होई, हम देखब। नहीं नहीं, हम देखब। अच्छा सासू अम्मा, कौन वाली पिक्चर देखियो? हम देखबे कि सास भी कभी बहू थी। अरे अम्मा, ये तो वही का है सीरियल। तो का होइगा, हम देखबे। यह कौन है रस्सा कसी तुम्हारा पंचे होन के चल रही? इन्हें से पूछ लियो। अब सकून होइगा, रिमोटे टूट डारी न लियो। अब एक हफ्ता तक हम देखन का ना पइबे। जी भगवान, यह का होइगा, रिमोटे टूट गवा। अब का होई? अब तो हम सीरियल ना देख पइबे। होइगा तुम्हारा पंचे कल्याण, टूट डारे रिमोट। का करी बेटवा, टूट गवा। हम जा रहे हैं तुम्हारा पंचे के ड्रामा देख देख ऊब गए। जा रहे हैं, जब खाना वाना बन जाती है, चली आयो कमरा में। सासू अम्मा, तुम टेंशन न करो, हम बचे बातें कर लिया जाई। बढ़िया यहाँ बातें करे वाली यार, तुमका बताई कहाँ भागी जा तू। भाग लेइहैं, नहीं सासू अम्मा के गुस्सा बहिन और ना बढ़ जाए। रुको रुको, बता रहे हैं तुमका, बहुत बात करे के मन होत ना रिमोट तूर के। ना ना, नाही सासू अम्मा, हम जा रहे हैं, बात को करी तुमसे। अच्छा, कहा तू बातें तुमसे को करी, अबे काल मेरा सुबह तुमका बताई। चलो कौनो बात नहीं ना, रिमोट टूट गया, गिर गया बा तो कौनो बात नहीं, वैसे हमका बातें करे में अच्छा लागत है। पता हम अपने पतोह का परेशान करे खातिर बोलन रहे, मगर वह परेशान नहीं, भाग के चुप्पे डरा के। अब जाए हमहू सो जाई जाए खाना वाना खाए के, सवेरे मिली तिनसे। सुबह 8 बजे। तो होई के बहू, टोपी ओपी का सक लगा के चली आयो आगी तापे? पता नहीं, हमें ठंडी लागत रही, लागत हम बुढ़ाए लागन का। अउ का बुढ़ाई हइये? नाही अम्मा, अबे कहाँ बुढ़ाई बे, ठंडी लागत जैसे रहे बुखार चढ़ी। तुम्हरे कहाँ बुखार चढ़ी, तुम तो नाई खून की हो। अम्मा, तुम बढ़िया मजाक कर लेतु है। अउ का तुम्हरी तरह। आज हम तुमका एक चैलेंज दे रहे हैं। कैसा चैलेंज है अम्मा? आज चलो देखा जाए असली खाना को बनावत है। ठीक है सासू अम्मा, मगर जो को हारी वही के बर्तन धोवे के पड़ी। हाँ हाँ ठीक है। चलो फिर शुरू करा जाए अम्मा बनावब। हाँ चलो, हम तो तैयार हैं। टोपी उतार के रख दी ना बाहर, अब खाना बनइबे। जाई जल्दी सामान ले आई जाए बनावे खातिर। सासू अम्मा चली गई, जाई हमहू करे वरे जल्दी ले जाए बनाइए कुछ। हम तो करइहा ले आनी, हम बनइबे पूड़ी और आलू की सब्जी। हमहू ले आना अपन स्टाइलिश करइहा। अब हम यही में बने मैगी। सासू अम्मा, मैगी पाक रही है, हमहिन जितबे, देख लिया, तुम्हें बाबू सोना के है पसंद है। हाँ हाँ, वो तो रिजल्ट सामने आ जाए, अबे बने दियो तो फिर देखित को जीतत को हारत। हाँ हाँ सासू अम्मा, देख लियो। अच्छा जल्दी जल्दी बना, टाइम नहीं ना। ठीक ठीक सासू अम्मा, बस बने वाली है। हमार तो मैगी बन के तैयार होइ गई, थोड़ी बहुत बची गई, हमहू खा लेबे अबे। हमारी तो सब्जी पूड़ी बन गई, चलो अमित का बुलाई चीखे आए। मम्मी के सुपुत्र, ओ मम्मी के पुत्र, हियाँ आओ। कैसे बोल रहे, पुत्र सुपुत्र बोलत है। अउ का सासू अम्मा? ये का तू पंचे करे हो? और एक बात बता, हमका पुत्र और सुपुत्र को लगाए रहा है? पता नहीं को आए। अच्छा, पता नहीं तुमका, तुम्हें पंचे होई, ओ को होई? बताओ जल्दी, काहे खातिर बुलायो? अरे बेटा, हम कहन कि देखी को जीतत, हम पंचे खाना बनाए हन, खाए के देखो को हारत को जीतत। ठीक है अम्मा, लाओ, हम पहले अम्मा का बनावा खइबे। हाँ हाँ बेटवा, लियो। अम्मा, स्वाद तो बढ़िया रहा। अब ला तुम्हार बनावा खा ले, देखे का बनायो। हमार तो पतोहिया जितबे न करी, काहे कि हमें बेटवा का पता नहीं कि या का बनाए कचवा का जैसे। नहीं अम्मा, हमका पता है, ये मैगी है। लियो खाओ मैगी, और खाए के बाद टेस्ट बताओ कि अम्मा बनाइन अच्छा कि हम बनाइन। वाह, का टेस्ट रहा मैगी के, ऐसे तो अच्छी हम दुकान पे नहीं खाएन आज तक का। अब यही तरह मैगी बनावे करे, तुम तो जीत गई मैगी बनावे में। सासू अम्मा लूजर, लूजर, अब तो सासू अम्मा के बर्तन मांजे के परी है, ओए होए। हार गए हम तो, जानी जीत गए। कोनो बात नहीं अम्मा, तुमहू अच्छा बनाए रहे खाना, मगर हमका मैगी थोड़ा ज्यादा अच्छी लागे, जिता दी ना। तुम काहे ना जीते हो बेटवा, महतारी का ध्यान दिया था। झूठ न बोलो अम्मा, तू पंचे बनाओ खा, हम जा रहे हैं काम पा। सासू अम्मा काहे गुस्सानी हो? गुस्साओ ना, तुमहू जीती हो। चलो अच्छा, बर्तन हम धो लेबे। अब हमें मन के बात करेओ। नहीं सासू अम्मा, तुमहिन धोइहो। तुम तो बहुत नाटक कर लेतु है। अब का सासू अम्मा, तुम्हार पतोह ही ना। रात को सोने के समय। बहुत ज्यादा ठंडी लागत है। हमको लगता है आज नींदो नहीं का। काल तो कहित रहे सासू अम्मा से कि हमें ठंडी नहीं लागत, ठंडी नहीं लागत, मगर आज पता चला कि ठंडी है। का कहे, कोई तय सो जाए चुप्पे। बहू, ओ बहू। को आए इतनी रात के हमरे कमरा में आवा? अरे बहू, हम आहिन, तुम्हार सास अम्मा। अच्छा अच्छा सासू अम्मा, तुम का करे इतनी रात का? अरे बहू, हम यह बतावे आन रहे कि अब हम पंचे काल सुबेरे से एक साथे खाना बनावा जाई, चाय बनावा जाई। सासू अम्मा, हम तो डरा गए रहे। सुनो बहू, तुम बहुत अच्छी पतोह हो। सासू अम्मा, तुम बहुत अच्छी सास हो। हाँ हाँ सासू अम्मा, वो रिमोट टूटे तो दोष देवा जाए अमित का। हाँ बहू, अब बढ़िया कहो, अब हम पंचे एक साथे सोवा जाए, एक साथे उठा जाई। हाँ सासू अम्मा, चलो सो जाना, रात हुई है बहुत ज्यादा। ठीक ठीक। सुबह 7 बजे। सुबेर तो हुई गला, चलो उठी। बहू, ओ बहू, उठ जाओ, 7 बज गए। 7 बज गए, इतनी जल्दी? औ का? चलो जल्दी नहा धो के चाय बनावा जाए। हाँ सासू अम्मा, चलो। हाय हाय ये ठंडी मुश्किल करे है जीना। का करत हो बच्ची? कुछ नहीं बच्ची, आओ आगी ताप लिया हुआ है। बच्ची, जनवरी पड़े लग, बहुत ज्यादा ठंडी हुई रही। हम ये कहे आन रहे कि तुम्हें खियाँ बहुत ज्यादा लड़ाई हुआ करत रहे, अब तुम बच्चे लड़ते नहीं, हंसा करते हो दिन भर। अब का, हमें सासू अम्मा हंसौते तो हम हंसित। बच्ची, तुम पंचे तो पूरा कॉमेडी शो बना लिहो अपने घर का। अब का, देखो के मन हुआ करे, देखे चली आवा करो। तुम बच्ची मजाक करा करतू है। अच्छा चली तो हम जाई थे घरे। हाँ हाँ जाओ। आई रहे हियाँ बातें लिए। कुछ कहे का? नहीं तो। अच्छा अच्छा जाइत फिर, हम जानी कुछ कहतू है। हम तो चाय पी लीना, सासू अम्मा पी भई, अब खाना वाना बनाई जाए। तो दोस्तों, आज के लिए बस इतना ही। आप लोगों को मेरी तरफ से हैप्पी मकर संक्रांत, आपके परिवार को। फिर मिलते हैं एक नई स्टोरी के साथ, तब तक के लिए टेक केयर। जय हिंद दोस्तों, बाय बाय। अगर आपको ये वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करना मत भूलिएगा। बाय बाय दोस्तों।